ललका, रे बहिनी ललका। या काखर गोहराए पे जो केउ बोलत नाय बहिनी, त हमरे देह खूने जरत है। कहे रही हमसे कि बड़की जिज्जी बरतिया विदा करे चली त हमहू क बलाए लिहू। आ हमरे दुनो बहिनी घंटन से तैयार होई के इनके मोहारे खड़ी है, ललका ललका गोहरावत है, त इनके पता ही ना निपोरी कानी कहाँ चली गए हैं। ललकी, अरे ललकी। अब हमरे कपारे पितकोप चढ़त बा और कुछु नाय। दूल्हा के साथे गाँव टहरे के जून होई गए, बारात के पूरी व्यवस्था पूरी होई गई बा, बाजा झैयन मैयन बाजत बा, बरतिया के मोहारे पूरे गाँव भर के मेहरारू इकट्ठा होई गए हैं और इनका एतई पता नानी कानी कहाँ मरती हैं। 10 आखर गोहरायन तबो नाय बोली। ललकी, अरे ललकी। का बा बड़की जिज्जी? घर में का करत हईस रे तैं? कौन लड़िया ढकेलत हईस? बड़की जिज्जी, तैयार हुअत हई। बहिनी, तुहे तैयार होए में केतनी देर लागत है? हमरे दुनो बहिनी सज बज के तैयार होई के, लाली लिपस्टिक लगाए के घंटन से तोरे मोहारे खड़ी हई, तब से तू तैयार ही होतिया। बड़की जिज्जी, उ बात यस भय कि हम घर के एक्को कमवा कइ नाय पाए रहेन है, हमार कुल कमवा परा रहा। सोए के उठन तो पहले चौका बर्तन किहन, एकरे बाद बनाए खाएन, फिर बनाए खाए फुर्सत पाएन तो बरौनी अरौनी उखारन, अब बाथरूम में नहाए के ताईं जात हई। अरे या मोरी बहिनी, 3 बजे के जून होई गए, अबहीं तू नहाए जाती हा। नहाए के बाद तू बहिनी सजबू बजबू, लहंगा चोली पहनबू, गजरा लगौबू, कजरा लगौबू, लाली लिपस्टिक लगौबू, तो कब तू बारात विदा करे चलबू बहिनी? का बताई दीदी, लेट तो हमका होइन गा बाय, लेकिन दीदी तू हिरासा ना, जैसे अब तक खड़ी रही वैसे थोड़ी देर और खड़ी रहा, आप देखा मिनट में तैयार होइके आवत हई। अब का तुरंत तैयार होइके अउबू बहिनी? मारे भोर कई दिहू। सोचे रहन वीआईपी लखने के लाली लगाए है, इलाहाबाद से थ्रेडिंग कराए के आए है, अब बारे में अपने गजरा पहने है, वीआईपी लहंगा पहने है, दूल्हा के हाथ पकड़ के गाँव भर में टहरब, बढ़िया शान बघारब, खूब भाव बनाउब, लेकिन तू मारी हमरे सगरो अरमान पे पानी फेर दिहू। दीदी। का बा बहिनी? दीदी, हमरे गर्मी बहुत जोर लागत बाय, हमार कुल पाउडर वाउडर बहि जात बा, कुल मेकअपवा हमार खराब होइ जात बा। त का करी बहिनी, हवा बन जाई? तोहरे ना हमरे बहुत जोर गर्मी लागत बाय। लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, काजर वाजर कुल यहीं बहि जात बाय। पता ना कनी कैसे बारात विदा करे जाबे। ललका मारिन कुल काम हमार चौपट कई दिही। इनके भरोसे रहे लायक नाय ना। ये बहुत बेकार मेहरारू हैं। ललका बहुत बेकार मेहरारू हैं, ई बात तू आज जाने बड़की जिज्जी? बहिनी, ई बात बहुत पहले जानत रहेन हम, लेकिन हम कहेन बचपन के सहेली हुए, कहे हैं बलाए लियो बड़की जिज्जी तो चली बलाए ली, वही रास्ते चलबे वैसे बलाए लियो पे, लेकिन ई नाय जानत रहेन बहिनी कि इतनी देर लगाई दी हैं। बारात विदा होइ जाए, दुलहिन चली आए, तब ये ललका तैयार होइ पइहैं। एसे पहिले ललका तैयार नाय होए के पाए। अरे हम तो जानत ही कितनी कलादार मेहरारू हैं। अब हम काव कही, काव न कही, हमार तो दिमाग ही नाय काम करत बाय। जान लिया ही आए हम फंसी गए। बड़की जिज्जी, हम आई गएन। बहुत पहिले तैयार होइके चली आई ललका बहिनी। आ काकर इतना जल्दी करे लागियो? अबहीं देर थोड़ा होती है, अबहीं 5 तो बजी हैं। अब बोली ना काटा बड़की जिज्जी, हम जानते हमसे देर होई गई बाय। वैसे तोहार कमोए रहत है ललका, त का करी, बोली न काटी हम? मनई कहत है कि जौने दिन बारात उरात विदा करे जाए के रहत है, कौनो काम परोजन में जाए के रहत है, तो दिन कुल काम करके खतम किहे रहत है, ओकर केवल तैयारे हुए के रहत है। लेकिन तुहका, तोहरे तो साल भरे काम वही दिन रहे, और जौने दिन तुहका कौनो काम परोजन में जाए के रहे। ओका सब छोड़ा मोटका दीदी, जौन भा तौन भा, ई बतावा हमार लहंगवा नीक बा? लहंगा के नाव न लिहू ललका, नहीं त अब्बे तोहार खिसी बहरियाए दियब हम। अब्बे हम तुहका बने दियब, देर न लागे। पहिले घड़ी देख लिया ललका कितना बजतिया है, और एकरे बाद बात किहू, चुपचाप मोहारे चल दिया, और मोहारे पर से बारात विदा होए वाली बाय। ठीक है मोटका दीदी, चला। बनवारी भैया। का बा बे सुखुआ? चकासियन पांड़े, चकड़वा पांड़े के बेटवा चक्की पांडे के अपने गांव से बरात जात ब्याय। और चकासियन पांड़े हमसे कहे हैं कि सुखे भैया, नाचे की जिम्मेदारी तोहार और बनवारिन पांड़े के बाय। गांव के नचैया बाय नाय। तब तो जाना सुखे कि गांव के इज्जत अब हमरेन तोरेन हाथे में ब्याय। और का बनवारी भैया? छेदी काका से फिन बताए दिया कि एक से एक छटुआ छटुआ भोजपुरी बजावें, नाचे फिन कौनो कमी ना होए। ई बनवारी पांड़े गारंटी आए। ठीक है बनवारी भैया, तुहू सुखे नाचा, गाना बजावे के जिम्मेदारी हमारी है। घरे हो देख ललका बहिनी, हमरे बनवारी तोहरे सुखे के ठिकवा ठिकवा नाचत हैं। हाँ तो मोटका दीदी, स्टेप बाय स्टेप, जैसे लागत बा इनके दोनों जने कहूँ सीख के आया है। बनवारी भैया, अपने पिछवा देखा, अपने पिछवा मारे के मेहरारू खड़ी है। का हो मोटका, तू हुआ? पहचान नाय पाया का चुलबुल के पापा? मोटका, पर्स टांगे, लहंगा चोली पहिने, बारे में गजरा लगाए खड़ी अहा। हम तो एकदम कंफ्यूज होइ गएन। हम कहन कि एके मेहरारू आए, लेकिन बादिये में पहचानेन, कहन हो, ये तो हमरे मोटका हुए। चुलबुल के पापा, हम नीक लागत है कि नाय? मोटका, तू एकदम जमत अहा, पूरा जान मारत अहा। मन कहत बा आज तुमसे दोबारा बियाह कइ ली। बनवारी भैया, तनी हमरे मलकिनी के देख लिया, हमरे ललका तो 10,000 के लहंगा पहन के आया है। हाँ, तो बे सुखुआ, ललकी तो आज पहचानिन नाय मिलती बाई, ललकी आए। ए लहंगा चोली पहन के कैटरीना कैफ होई गए बे आए। मजाक न करा जेठऊ, सही सही बतावा, हम नीक लागत है कि नाय? ललका, तू एकदम जमत अहा, बहुत बहुत नीक लागत अहा। हम डरात है दूल्हे राजा कहूँ कंफ्यूज होई के तोहे दुल्हन न बनाए लिए, तोहे बियाह न कइ लिए। सुखे भैया यहाँ हमरे झंके झुराए। बनवारी भैया, तू हमरे ललका के ताईं ना परेशान रहा, तू केवल अपने मोटका और सढ़वाइन का ध्यान दिया बस। काहे हमरे मोटका भौजी लखनऊआ लहंगा पहन ले हैं, ये एकदम लक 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 लाइन मारे चलती हैं। सुखे, अरे सुखे! का छेदी काका? डीजे अब आगे बढ़वाई? हाँ छेदी काका, डीजे आगे बढ़वावा, लइ चला काली माई के चौरक तरे। हुआँ अब हम बनवारी भैया न नाचब, हुआँ मोटका भौजी, सढ़वाइन और ललका नचिहैं।